हो कइला यारी गोरिया घसी, यारिया के बहाना कइला यारी गोरिया घसी, यारिया के बहाना कइला यारी गोरी घसी, यारिया के बहाना कइला यारी गोरिया। ई करत करत काम हियाँ भइया, लागत है बहिरे जाहे के परी, कहूँ देश परदेश कमाए जाहे के परी। वीजा बनवाए ना, सऊदिया जाए कहिया कि सऊदी चला जाओ, तो वहीं अइबे नाहीं कीन ना, वीजा पासपोर्टवा भी कुछ ना आवा, हो सकत है 2-4 दिन में आ जाए। देखी तो नहीं निकल जाई सऊदिया भइया। हाँ, का करी, बहुत परेशानी है पैसा कौड़ी के। हे सुनत हो, दूर तुहे कोई गोहरावत है, जानो कौनो कागज आवा है तुहार। हाँ? कौनो कागज आवा है। कागज आवा है? हाँ, दूर तुहे कोई गोहरावत है। के हुए? अब घरा चलो, देखो के हुए, केस कागज आवा है। अच्छा, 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 अच्छा। लागत है बीजवा हुए हमार आइगा भइया। देखी थे, आई थे, आई थे, आई थे। आवत है बाबू, तनी रुक जाओ। कागज आवा है, देखी का। आइ गएन भइया, आई थे। का हो बाबू? कुछ बनवाए जा रहे हो? ई का, लाओ, देख। बस। लागत है आइ गए भइया। ओहो, हे भगवान। पासपोर्ट पे, हैं? बस अब वीजा, पासपोर्ट दोनों इकट्ठा हो जाए, काम बन जाए भइया। हाँ, चला जाए सऊदिया हमहूँ। जाए थे भइया हम। ठीक है बाबू, और का? ठीक है भइया। ठीक है भइया, ठीक है। जय हो प्रभु, जय हो। ला, ला, ला। सुनती हो? का हुआ? कागज मिल गा? केस कागज रहा? हाँ, तो जौन कागज पत्र रहा वो हमार सऊदी जाए वाला। अच्छा। वो सब होइगा क्लियर। आ गवा तोहर कुल हो कागज? और कल के फ्लाइट ही, कल जहाज है। तब मने कल ही चला जाबो का? हाँ, तब चला जाई, का फायदा अब जब हम तो कहना नून रोटी खाते ही रहते हो। ओहो, ओहो, तो ओका तो हम समझित तो तोहार कि नमक रोटी खाइत, यहीं रहित। लेकिन अभी नाहीं देखत ही कि दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गवा। अब चार पैसा कमावा न जाई तो देखत ही यहाँ एक बरामदा ना हो तो बैठे ठिकाना ना होए। बाकी सब वैसे छपरे छपरा पड़ा है। हाँ, ये तो है। घर परेशानियाँ तो हाँ, है। पानी बरसे लागत है तो पता चलता है कि कहूँ इधर भीजो, कहूँ उधर भीजो। अब चार पैसा कमाब तब तो घर कुरिया बनी। ना जाते हम झोपड़ी में रह लेता और का। ओहो, हम मानित है, सब तोहार बात मानित है। मानत ना कुल हो, मनते तो ऐसे चल देते तू। ठीक है, तू कपड़ा उपड़ा पैक कर दो हमार, बैग वैग, कल का ही फ्लाइट, ठीक है? कल का ही फ्लाइट? हाँ, कल जहाज ये भी। जाओ तो सऊदिया, लूटो राज और का। ठीक है, तू कपड़ा उपड़ा रखो, बताई हमको। यह तो कम पढ़े लिखे में होत है, फर्क हो पढ़ा लिखा में ही है। पढ़ा लिखा और तू कम पढ़े लिखे, तू कौन में समझाई कि हुआँ गए, सऊदिया गए, फायदा है कि कौन फायदा है, का होई, का ना होई। तू रखो कपड़ा बैगो में, बताई, कल का ही फ्लाइट। ठीक है दादा, रखे दी थे रोज। ठीक है। लियो दादा, अपन बैग देख लो, हम कुल तोहर सर सामान जितना रहा सब हम रख दिहन है का। का का कुल रख दियो है माँ हो? ओहो। का भर दिहन है? हाँ? अरे का भर दिहन है? खाना पानी, भूजा चबैना और का भर दिहन है बैग में? ओहो, तो एम्हा जानत है कि जहाजी साजी में ई सब लेके नाहीं जावा जात है, तुका नाहीं पता रहे का कुल पहिले से नहीं भर दियो एम्हा? तो मने खाए पानी ना खाबो जहाजी? जाओ भाई। जाओ भाई का मने? तनिको अकिल नाहीं है, तनिको अकिल नाहीं है तोरे, का बताई। बाहर ये खाना और रखा। अभी खाना साना एम्हा का करे रख दियो है? खाए खरती। हाँ? मने रस्तों में जहाजी में खाए पानी ना खाबो, भूखे रहबो। बउरही, जहाजी साहाजी में सब खाए के पानी सब सथवे रहत है, सबके पैसा में लाग रहत है। पैसा लाग रहत है। खाए के पानी वही मइहाँ दे हैं। अब वो बगलिया वाले मइहाँ बीड़ी के बंडल रख दिए ना। मने हुआँ तब हुआँ जहाजी में कोई बीड़ी पिए देत है रे? कहूँ ज्यादा है, चार बंडल है। चार बंडल रख दिए ना, चार बंडल रख दिए। निकालो ना हुआँ, कहूँ गार्ड सार्ड कौनो पकड़ लिए तो मारी डरिए, कब बीड़ी से। अरे कहूँ ज्यादा है, चारे बंडलवा बीड़िया का है। या किनारे वही बैगवा में वो परा रही, कोई देखे जात है? रखिए कहूँ, का बताई, 50 चक्कर समझाओ, लेकिन तोरे समझ नाहीं आवत है, हैं? एका सब सामान वहाँ भर के रख दियो है, जो नाहीं ले जाए, तोनो हुआँ पकड़वा देबो, मार डारा जाई। जात तो हो हुआँ तू, और देखियो कहूँ रस्ता बिरस्ता में यहाँ उतर के बैग छोड़ के अपन तू घूमे न लगे, यहाँ रोहट टहरे चला जाओ। हाँ, उ रुकी जहाँ तब यहाँ रोहट उतर के घूमे लागी सभे, जानो उ ट्रेन हो, रेलगाड़ी हो, जानो का जहाजिया पर से उतर के घूमे लागी। और जो खिड़की किनारे वाले सीट पर बैठे, तो देखियो खिड़की खोल के झाँके न लगे, हाथ वाथ न निकाल। अब जा देबो कि कुल हियाँ समझाई देबो। जाओ दादा, तू बहुत रिसिया। खिड़की ना खोल्यो, मूड़ ना निकाल्यो बहिरे, घूमे ना जायो। हाँ, नहीं कहूँ जहाज रुके और तू बैग वैग छोड़ के घूमे लगो, बैग लेके कोई भाग। बाप ना कलकान करो। बैग वैग हेराए ना पावे। मने रेलगाड़ी होई बूढ़ी, जहाँ रुकी तहाँ उतर के घूमे लगबे। और देखे, एक बात के ध्यान रखियो कि रस्ता बिरस्ता में जे कोई कुछ दी हो, तो खायो ना कि कोई लबर लबर खाए लगी, कोई खात है कहीं। हाँ ना, एक चक्कर स्टेशन पे खवाए के हमरे काका के लड़को के बेहोश कर दिए। तो एहमे ना करबे। अब उतर के घूमे ना जायो। अब वो बता दें, तुका बस ट्रेन ना हो, वो एरोप्लेन हो, हवाई जहाज हो, वो ई सब ना होत है। और जैसे पहुँचे हुआँ तैसे फोन तुरंते कर दियो। हाँ, पहुँचब तो फोन कर देबा उनका। ठीक है। ध्यान रखियो आपन। ठीक है। अभी रोए धोए वाला काम हो तो कहो ना जाई। लाख 2 लाख रुपया जौन लाग तुम जाए दो, बर्बाद हो जाए दो, और का कारण के कहीं पठवा चाहत हो। दोस्तों, ये था अवधी भाषा में छोटा सा वीडियो। उम्मीद करता हूँ कि आपको पसंद जरूर आया होगा। दोस्तों, आने वाले वीडियो में मैं आपको दिखाऊंगा कि जब लोग सऊदी पहुंचते हैं यहाँ से, तब उनको किन किन परेशानियों का सामना करना पड़ता है। इसी तरह से मज़ेदार वीडियो देखने के लिए आप हमारे इस चैनल सिया फिल्म्स हाउस को सब्सक्राइब जरूर कर लीजिए। दोस्तों, इस वीडियो को आप अपने व्हाट्सएप, फेसबुक और यूट्यूब पर शेयर जरूर करें। जब आप शेयर करते हैं वीडियो को, तो हमारा हौसला बढ़ता है। तो दोस्तों, आपने अपना कीमती समय निकालकर इस वीडियो को देखा, इसके लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। अपना प्यार इसी तरह से बनाए रखिए, वीडियो को शेयर जरूर कर दीजिए। जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और नई जानकारी के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।